आतंक का दूसरा नाम बाबू भाई। 2 साल 20 पाए लागी बाबा। भैया आनंद रहो, भैया आनंद रहो, खूब सुखी रहो। का? अरे मजे में बैठो, मनई घस बैठो। अरे बैठे यार, उठे चलिए। वैसे तार खटिया हम कही थे खटिया चाहे जौन होए, तो यस गिरो जानो कटा पेड़ पाट पड़ो। अरे तो का भवा यार? ठीक है, आराम, बस आराम से बैठो। हाँ, लौंडपन न दिखाओ, का हाल है? आउ सब बढ़िया, अपन बताओ। ठीक है भैया, गर्मी बहुत है, बैठा है ना अपन गाय। यार, तू तो एकदम पट्ठा हो, देखत हो यार, ई केतना के लायो? हो बड़े हाथ आदमी यार, इससे तो का मतलब है, काशी जी के माला हुए, हम भक्त प्राणी हैं, संत आदमी हैं, माला वाला छोड़, पता नहीं नहाए हो, दो नहीं नहाए हो। 20 बाजी दिना भर में गंधात है कपड़ा उपड़ा तोहार। अरे यार, देखो, देखो। एक नंबर के छिनरा ह। बदतमीज आदमी हो, कहाँ पे पड़ जाए धड़ाक से। अरे यार, देखी तो। फिर मलबे ना छुआ। अच्छा, उतरबो, उतरबो, देखी। का? मलबा उतार दी? हाँ। अरे, तो दिमाग खराब है, तू कौन में दारू बात तो नहीं हो? नहीं। हाँ। चप्पलो तो यार बड़ा सही पहने, देखी चप्पलवा ई। क्या ससला उठा है, कहाँ से पाला? अरे, देखे तो यार। जानो, बहुत सड़ा आदमी है। मैं तो चप्पल उप्पल नहीं देखे हूँ का? के के काम करत हो, बनावत हो? तब का? तोरे बनत है? कौन चाही? नहीं, बदतमीज आदमी यार, कुर्तो बड़ा बढ़िया बाबा, कहाँ लाए बाबा? अच्छा, ये बताओ, तू हो कि हम तो विध से चिन्हा नहीं। तोरे गाँव में कोई हमें चिन्ह ही नहीं पायो। नहीं, तो ये बताओ, तू गाँव में कोई नहीं, कहूँ चप्पल, कहूँ जूता, कहूँ कंठी छुबे कोनो, तो लंठ में नहीं हो का? अब यार, कलाई वो बड़ा बढ़िया, हमें फिर यार छुई लियो, फिर छुई लियो, फिर छुई लियो, ब्रह्मानंदी कलाई हमार तो छुई लियो। अरे यार, तू बुहाई बतावत हो, देखा ही तो दियो तनी। भैया हो, तोहार मतलब का है, काहे परेशान की? हमार मतलब ही है, हमें कुछ दे दियो। का दे दियो? चाहे ई दे दियो, चाहे ई दे दियो, चाहे ई दे दियो। ये कहे एकरे लायक तो कुछ ना, तुम्हें सिर्फ थबरा दिए लायक है, कहो दे दीजिए चार तमाचा। नहीं तो मारे हो ना, तब पर एका चाहिए हमें और जरूर। कुछ नहीं। अच्छा, तू भगबो ना बिना कुछ पाए। अरे यार, कुछ ना आई। हाँ। यार, यार, मोछो सही है। हाँ, बड़े बदतमीज आदमी। अरे यार, पहले अच्छा, बस।